बड़ा बढ़िया कार्टून अम्मा आवत है, हमार तो छोड़े के मने नाय कहत, इतना नीक कार्टून कॉमेडी देखा तो दिन भर देखइन का मन कहत है, तरी हँसी लागत है कि कुछ पूछा ना। आह, केतरी मजा आवत है। हे बिटिया चिंकी हो, अपने मम्मी क गोहरौतू बच्ची, ऐसी एक कप गरम गरम चाय और थोड़ी पकौड़ी छान देती तो कितना नीक लगते। यही खावा जात दोनों जनी आजू नातिन, आराम से बढ़िया ही कार्टून देखा जात। गोहराओ बच्ची, अपनी मम्मी गोहराओ। दादी अम्मा, आप ही बुला दो ना, अम्मा मेरी बात नहीं सुनती है। अरे जाओ बच्चा, तुहू सब गजब हा। आजकल के लड़िका केहू कहे सुने में हइये नाही ना। लावा फिर हमहिन बलाई। दुलहिन, हे दुलहिन, एक कप चहिया दई जा तू बच्चा, गटइया हमार बड़ी सूखत है, अतरा जाड़ हुअत है, आज सबेरे से एक्कई दाँव चहिया पिए है। क्या है मम्मी जी? बस रुक जाइए, अभी आ रही हूँ। क्या है मम्मी जी, बताइए ना, किस लिए बुलाया है मुझे? अरे दुलहिन, इहे गटइया हमार सूखत रही, यह मोबाइलिया देखत रहन है, यही मा आवत रहा अर्चना कार्टून कॉमेडी टीवी, और यहमा बड़ा नीक नीक कॉमेडी वीडियो रहत, बड़ा नीक लागत रहा है, तो वह देखत रहन है। अब बूनी बदरी भय बाटे, हमार मन कहत रहा दुलहिन, थोड़ी जौन है एक पाक पकौड़ी छान दे तू, है जौन पलकिया धरी है, खोट के लाई रहन कलिया, वही बेसन असन सान के हरियर मरचा उरचा काट के, आ थोड़ी कोहिन गोल गोल आलू काट के मिलाए लिहू, ओका छान दिहू, आ एक कप चाह बने देतू दुलहिन, त बड़ी पुण्य पउबू, तू खवाए देबू यह उमर में बुढ़िया क त। अच्छा ठीक है मम्मी जी, ले आती हूँ। और वैसे तो मैं आज पार्लर जाने वाली थी, मैंने खाना पीना बना के सारा काम जल्दी जल्दी निपटा लिया था, लेकिन अब आपने अपना ऑर्डर लगा दिया है तो चल रही हूँ, बना के दे देती हूँ। वैसे तो मैंने सुबह आपको एक कप चाय और थोड़ा सा नमकीन दे दी थी, पर वो आपको हजम नहीं होता है। पता नहीं ये बुढ़िया भी ना इस उम्र में कितना मोबाइल देखती है, पता नहीं कितना मोबाइल फ़ोन की दीवानी हो गई है। आप लोग देख रहे हैं ना, एप्पल फ़ोन चला रही हैं ये, और अभी चाय पकौड़ी नहीं बना के दूंगी तो अपने बेटे से बता देंगी फ़ोन करके, फिर वो मुझे गाली मार ये सब सुनना पड़ेगा। इससे अच्छा है बना के दे ही देती हूँ। चल रही हूँ, आधे घंटे और लगेगा, क्या कर ही सकती हूँ। चलो बना के देती हूँ, बनाना तो पड़ेगा ही। हाँ हाँ मम्मी जी, चाय पकौड़ी बना के ले आइए, हमको भी बहुत अच्छा लगता है, मैं भी खाऊंगी। नमू नमू, कितना मजा आता है गर्मी में कुरकुरी पकौड़ी। हाँ हाँ नातिन, तुमसे कहत ही यही हमरे लगे वलर जा, यही वलर के यह कॉमेडी देखा, अब्बे तहार मम्मी देखी, अब्बे चट गई पट लइके आई छान छून के। बहुत तेज हमार पतोहिया काम करत है। जा माँ पतोहिया, जा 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 जा, जा माँ बच्चा। अरे बुढ़िया, तुझे तो ना मैं अच्छी तरीके से जानती हूँ, तुझे बहुत ही अच्छे से मस्का पालिश करना आता है। तेल लगाने में ना तो बहुत ज़्यादा अच्छी है, चिकनी चुपड़ी बातें करने में बहुत तेज है तू, मुझे भी पता है। पर मैं कर ही क्या सकती हूँ, मेरी तो चलती नहीं। बेटे से जो आग लगा देती है, कान भरती है, उसमें भी तो तू माहिर ही है। चला बहिनी, दुलहिनिया गए, बने बने के लइके आए, अब हम आराम से देखी पहुड़ के। तू पहुड़ जा नातिन यहीं, तू यहीं मेरे लगे लड़ जा। नहीं नहीं दादी जी, मैं ऐसे ही ठीक हूँ, मैं बैठ के देखूंगी। दुलहिन, ए दुलहिन, बड़का, ए बड़का। आहि रे दादा, यऊ आइ गई भतार काटऊ। ए आज आइ गई हमका पगलवावे जौन है। चाय पकौड़ी का ऑर्डर देहे रहेन, यऊ आइ गई। आवा आवा, यहीं है, यहीं चली आवा कोठरिये मा का, आवा। हैं, एक जनी हमरे यहाँ भैया बहिरा जेठान, उनका काव कहे, न कौनो काम न धाम, यह बूनी बदरी मनई अपने घरे अपन लड़का बच्चा लेहे परा है, ये घर घर घूमती हैं। अरे बैठा बैठा हो जेठानी रानी, ऊपरा नीक के बेड पे चढ़ी जा तो बैठा, एस गोड़वा टेक के ना बैठा जानियो। हमका लागत है कि तोहार दिला लागत नाही है, जब से तू बम्बई से आई है, तब से, जब से जेठौतो को छोड़े है, तुमका छोड़ के चला गई न बम्बई का, तब से तोहार जियरा घरा लागत नाही है। नाही मनवन लागत रहा है हमार, ऐसन कौनो बात ही नाही ना। लेकिन हम सोचेन कि जौन है, चली जौन है झेंगुर के अम्मा के लगे, सुनेन तहार पतोहिया बड़ी सुशील, बड़ी सभ्य बाय, बड़ी करवंती, बड़ी धनवंती बाटे। यह सुन के हम आयन है, गौवा में सब कहत रही पूरा एकदम लक्ष्मी के रूप है। हम कहेन जाई जौन है, हमहूँ देखी आई झेंगुर के दुलहिनिया। हाँ, हाँ, काहे ना, भले चली आयु, भले चली आयु, आवे चाहबे करी, तू न अउबू तो के आए आखिर दादा हमरे घरे, के आए आखिर? बैठा, आई यहाँ, हम तो जनते ही, बिना तू चापे जाबू ना पकौड़ी चाय बनती है। अच्छा तो बतावा फिर जेठान जी हमरे, कि बेटौना तोहार केस बा, बेटौना तोहरे ही लगा रुका बा, काम वाम करता है, खेते बारी टहली में मन लागत है कि नाय? सुबेरवा देखेन है बोझ लइके जात रहा है। आय का बहिनी मोटका, वकै तो बहिनी एक्सीडेंट होइगा, वकै एक्सीडेंट होइगा बहिनी, हथवा गोड़वा वकै टूटिगा। अब लिया भइया, इनकै देखा, देखत हा का कहती हैं, हम जानत रहे। ए भतार काटो आवती हैं, तो ये हमार माथा चटिहैं, एतना नीक हम कॉमेडी देखत रहेन आजू नातिन, अब ये हमका पगलवाई, पगलवाई। का कहा इनका भइया, देखत हा, अबहीं इनके बेटउआ के हम देखे रहन सुबेरवा जवन है, गोबर ओबर काढ़ के, आ जवन है गेंड़े के पूरी लइके आवत रहा। आ ये कहती हैं कि जवन है वकत एक्सीडेंट होइगा। यैसे इनके देखे रहा भइया, इनसे जवन जवन बतुआ भइया, ये यहाँ बहिर, ये ऐसे ये अनाप शनाप ऐसे उत्तर दिया थी, जानत हा। अच्छा तो फिर कहो जवन है तोहरे बिटीवा और दमदवा का का हाल है? अरे ऊ तो मरिगा, ऊ तो मरिगा, और वका तेरही है बहिनी, वका तेरही परी है। आही रे दादा, जा काव कहै तुहैं, यह भरी जवानी मा तू बेटवा मारि डायो, बिटिया दमाद मारि डायो, माने के परे जस यहा तू, गजब यहा भाई। जा भतार काटो, जेठानी बने बिना दुबरानी रहो, तुहका राम नाही लइके चला गए, पहिले तुहिन उफरी परी होतियो। अच्छा तो फिर कहा और सब छोड़ा, तोहरे जौन है मालिक के, अरे यानी कि हमरे जेठौत के फोन वोन आवा रहा कि कुछ हाल खबर पाए रहू कि नाही? तुमका तो छोड़ के चला गए, कहे 2 महीना बाद लई जाबे, जाड़ यहीं काट लियो। आ यह बोनी बदरी में तोहरे नीदी लागत ही न होए, तो कुछ फोन वोन आवा रहा हमरे बड़कऊ के कि ना आवा रहा, कुछ हाल खबर पाए रहू कि नाही? ऐसे बैठी नहीं यहाँ बस घूमते टहरत यहाँ सबसे। अरे वनका, वनका ना पूछा बहिनी, वनका तो मूड़ फूट गा, अस्पताल से वनका दवाई चलती है, और का बतावे। बाकी तो भले है, फोन वोन आवा रहा, हाल चाल सब भलेन बतावत रहिन ही। यह हाल खबर यह हो मोटका, कुछ ठीक नाही ना, देखती नहीं यहाँ जाड़ वाड़ कितना गिरत है, बहुत हालत खराब यह है। ये जा भतार काटो, केहू के ताईं तो तू शुभ शुभ बोलती हूँ, मारियो, तू तो आज एकदम से दिन बर्बाद कइ दिहू, एकदम हमार माथा चाट लिहू भगवान। अब तो तू चली जाती हूँ दादा, चली जाती हूँ हियाँ से। है ले, अच्छा तो ई बतावा, कुछ खाए वाए अहा, कुछ चाय पानी केहे अहा, नादा वादा भरा है तोहार, कुछ पेट वेट पूजा भया है कि नाही भया है? हाँ बहिनी, देवा 3-4 रोज से बहुत बरसत है, ताल पोखरा सब भरि गए बहिनी, डहरिया वहरिया भरि गए, अउ बिसुही नदीवा भरि गए। अउर बहिनी काव कही, जौन हो पछु गढ़िया रही ही, उनके पपलाहे बाबा के पछवा ऊ भरि गए। अउर बहिनी हम सबेरे उठ के बहिनी जल डाय दीत है, नहाए धोए के अउर जुरते जलवल डाय के बहिनी पूजा पाठ कइ लीत है। अरे जाओ बूढ़ा, जा बूढ़ा जेठानी, तुहें काव कही, अब तो तू चली जाती हूँ दादा, हमार दिमाग एकदम से पंचर होइगा, पंचर, एकदम चाट ही डायू तू, एकदम से चाट लिहू, कहूँ से खाली नाही बचा कि कहूँ झूर बचा हुए, कहूँ झूर नाय ना, कुल तू चाट के तू एकदम मारी वध कइ दिहू, चली जाती हूँ हियाँ से। अच्छा तो फिर बैठा, अब पतोहिया हमार चाय वाय बनवती है, आ जौन है पकौड़ी उकौड़ी छानती है, आ फिर जौन है खाए वाय लिया तो फिर जायू, जानियो। हाँ, हाँ, ठीक है, काहे ना बैठब बहिनी, चाय पकौड़ी खाए लेबे। अब जेतरा कहत यहाँ तो खाए पी लेब तो फिर जाबे करबे। आ यह नाते आई रहन तुसे मिले मिलावे, 2-3 रोज होई रहा, हम कहन मोटका देवरान का अपने देखेन ना जाई, देख ली, कुछ मिल बतुआई ली हाल खबर। कहो बहिनी, तोहर बेटउआ जौन है कैसा है, भले है, फोन वोन आवा रहा कि नाही? सुनन पतोहिया छोड़ के चला गया है। देखत हा भइया, यनका जौन है चापे के ताई सब सुनाइगा, बाकी ये बहिर यहाँ, ये गाँव भरे मा ये वैसे बहिर रहत हियो, जहाँ खाए के रहे, निपुराए के रहे, हुआँ निपुर के बैठ जइहें नपाए के भइया छियक के। यह मॉडल के ये जेठान यहाँ बम्बई से आई हैं, कानी काव खाती रही हुआँ, हमका लागत खाइन भी ना मरती रही, एकदम लला करत ही। हैं लेनी, यऊ गजब यहाँ भवानी परे जाए। बेटउआ हमार भले है हो जेठान दीदी, बेटउआ भले है, आ पतोहिया का छोड़ के चला गया है, आ गा है जौन है उ हुआँ सऊदिया, कहिस अम्मा सऊदिया जात ही 3-4 साल ताई, अब 3-4 साल हमार पतोहिया यहीं रही हमरे लगा, आ होकी बाद में आए तो फिर लइके जाए। का बहिनी, बेटउआ तोहार झिनकनुआ मरी गा? जा बहिनी मोटका, पथरे कहा तू, तोहरे आँसू नाही गिरत। गजब यह बहिनी, तू बेटउआ मरी गा, तू रोतिउ नाही यह, माने के परे। अरे बूढ़ा, तू हमरे बेटउआ का मार डारू, तू मरी जा बूढ़ा, भतार काटो, पूत काटो, तोहार बेटवा मरी जाए, तोहार मनसेधू मरी जाए, तुहका हैया पकड़े, भवानी खाए, तुहका डिहवा काली के चली जा तू। इनका हम कहन जौन है बैठा तू, चाय पकौड़ी चाप लिया त जा। आ ये जौन है हमरे बेटउआ के मारती हैं, तुहका भवानी खाए लिए। हैया भगवती तुहका लइके चली जाए, भतार काटो, पूत काटो, मरी नाई गई एतना तू, कहे से पहिले तुहका उछिन्नी माई लइके चली जाए। यही लागे तू चली जा हमरे आँखी के आगे से, यही लागे चली जा कि एकदम से मारू हमार मत्था चाट के एकदम से पाका कइ दिहू। अब तू भलमनसी एतनिन मा बाय, तू हमरे घरे कहियो आयु ना, यही लागे चली जा। देखा, देखत हा भइया बाबू लोग, ये कहत यहाँ कि अब तोहरे सब जा, अब भइया बाबू लोग तोहरे सब जा, वीडियोवा ना देखा। देखत हा भइया, यसी मोटका पगलाइ गई भइया। अरे बूढ़ा भतार काटो, हम तुहका कहत ही तू चली जा, हम अपने भइया बाबू बहिनी के नाय कहत ही चला जाए, वै सब तो हमार वीडियो ना देखबे करत ही। तू चली जा बूढ़ा भतार काटो, जौन हमार मुड़वा दिमकवा एकदम से खराब कइ देहे, यही लागे तू चली जा। अच्छा ठीक है मोटका, तो फिर हम चलत ही। हम चलत ही, हमरे गए एक बात तू रोए वोए लिहू बहिनी, और तोहरे अखिया में एकदम पाथर पड़ गा, दिला पे एकदम पाथर धइ लिहू। काव करा, बेटवा के एतना दुख पायू, मनसेधू भरी जवानी में छोड़ दिहिस, दूसर कइ लिहिस, आ जान है एतना जो बहिनी तकलीफ पउबू तो फिर दिला पाथर होइन जाए। दूत का भवानी खाए, हैया माई पकड़इन कइ दिया खाए, ये जेठानी हुए। ये हमरे बेटवा कहीं हमरे मनसेधुओ पे चढ़ी गई, अब तू चली जा, नहीं हमरे नैहरो पे चढ़ी जाबू, तुहका हैया पकड़ लिए। भाग, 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 भाग जा जल्दी, अब यही लागे तो उठ के चली जा हियाँ से। हाँ तो भाइयों बहनों, आज का वीडियो यहीं तक था। अगर पसंद आया होगा तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और वीडियो को हमारे ज़्यादा से ज़्यादा शेयर करिएगा और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी को सब्सक्राइब कर लीजिए। तो ठीक है दोस्तों, मिलेंगे अगले वीडियो में। तब तक के लिए बाय बाय, नमस्कार। आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अर्चना कार्टून कॉमेडी टीवी देखते रहिए और वीडियो को हमारे अपने नाते रिश्तेदारी में ज़्यादा से ज़्यादा शेयर करते रहिए। बाय बाय। बाय बाय दोस्तों, मेरा भी, चिंकी का भी बाय बाय। आज का वीडियो मजा आ गया।